बूढ़ा, जौने दिन हमार दिमाग खराब होइ जाए, तौने दिन देखू जौन नाई तौन होइ जाए। काव कइ लेबो, काव कइ लेबो तू हमार, बताओ ई। का भे काका, का दोनों परानी करकच केहे हयो? भक तोरी मेहरारू के, कल्हिए तोरे सबका लाठी लइके खेदेन है, आज आइ फिर सब जनी पहुँचू। अरे काका, थोरे काम से आए रहेन हमरे सब, लेकिन जब देखो तब तू हमरे सबके ऊपर गुस्साने रहत हो। अम्मा, हम तो कहत रहेन, यन्हे दहिजरू पूत कहिया छोड़ो और चलो कहूँ दूसर पंडित हेरा जाए। हो देखो, श्राद्ध करावे के मारे यन्हे हम बुकिंग करे आयन है। ये दहिजरू पूत हमरे सबके ऊपर आग बबूला भए है। काव कहियो, काव कहियो मिश्राई, कौने कामे खरती आए हयू? ए काका, सरधिया करवावे के बाय। पितर पखा लाग गए रहा, तो कहन लाओ हमहू अब सरधिया उरधिया करवाए देई। तब पहिले काहे नहीं बतायू? काहे खड़ी हयू? आओ, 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 खटियो बैठो। अब्बे हम 1 मिनट में आइत है। अरे काका, कहाँ भागा जात हो? रुको, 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 सुनो बतिया। आओ, आओ चुंगलहा बूढ़ा, काहे खड़ी हयू? बैठो। अरे अम्मा, बैठब नाही, घरा बहुत काम बाटे, हमें बहुत जरूरी बात करे के रहा, वही खटी आए रहेन, वे तो भाग गए। वनके पेट वेट पिरात हुए, गए होइहैं झाड़े फिरे, इनका पेटवा तो बहुत पिरात है। जब अच्छा खूब खाए लिहे दबाई के, तो लोटा लइके भगही के परे। चलो, चलो, आइ गएन तैयार होई के, तोहार श्राद्ध अच्छे तरीका से करवाई देइत है। काका, हमार श्राद्ध नाई करवावे के बाय, हमरे पुरखा पुरनियन के श्राद्ध करवावे के बाय। हाँ, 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 उहै, जे तोहरे बाप दादा हुआ पुरखा पुरनिया, सबके श्राद्ध हम करवाए देब। इतना बढ़िया पूजा करवाए देब, सबके आत्मा का शांति मिल जाई, सब स्वर्ग में पहुँच जइहैं। अरे मोरी माई, यन्हे देखो, ये जोगी वाला कपड़ा कहाँ से पहिर के चला आए? बूढ़ा, ई जोगी वाला कपड़ा ना हुए, ई जजमानी वाला कपड़ा हुए। यह तो पहिर के जाइत है पूजा पाठ करे। चलो, चलो चुंगलहा बूढ़ा, तोहार पूजा पाठ एकदम विधि विधान से करवाई। सही किहा तोहरे सब जनी कि हमरे घरे चली आयु। हमरे यस पंडित है पूरे गौवा जवरिया म नाई है। अरे पंडित बाबा, आजे अबही नाई करवावे के बाय पूजवा। आज नाई करवावे के बाय? ए जाओ चुंगलहा बूढ़ा, तो पहिले काहे नाई बतायू? गोहरावत तो रहेन, तू हमार बतिये नाई सुन्यो। दौरा चला गयो, गेरुआ वस्त्र पहिरे चला आयो। ओहो, कहिया करवावे के बाय पूजवा तब? पितर पखा तो लाग गए बाय, सोचित है कि कल्हिए करवाए देई, और हमहू करवाई, और मिसरइनू करवाए देहैं, तो यके पंडित महिया काम चल जाए, और दानो दक्षिणा कम लागे। जाओ चुंगलहा बूढ़ा, पितरन के पूजा करवावत हू, वहू महिया फायदा सोचत हू। पंडित बाबा बताए दियो, दान दक्षिणा केतना लेबो? तो हाँ पंडित बाबा, यही लागे बात फाइनल कइ लियो, बाद में जौने मगजमारी ना हुए। दान दक्षिणा जितना चलत बा, उतरे लियब हम, का ज्यादा थोड़ो लियब। और तोहरे सब आपस के मनई हो, तो 100-50 कमे दे दिहू। पंडित बाबा, साफ साफ हमें बताई दियो, बाद में हमें किटकिट नाई पसंद है। हाँ, तब दे दिहो, 5551 रुपया तू दे दिहो, 5551 रुपया मिसराइन दे दिहैं, और फल फलूट तो चढ़बे करे सीधा पानी। पंडित बाबा, तू तो ज्यादा मांगत है। अबही भुलावन पंडित बाबा हियाँ गए रहेन, तो 2551 रुपया मांगिन है, वहीं पूजा पाठ अगियार सगियार कहिन कुल करवाई दियब हम। चुंगलहा बूढ़ा, तू तो पंडितइयो में मोल भाव करे लाग्यू। पंडित बाबा, पैसा हमरे सबका दिए के बाय, तो जहाँ सस्ता देखाए वहीं से काम करवावा जाए। एक ठो तू ही पंडित थोड़ो बाटे पूरे गौवा में। अरे चुंगलहा बूढ़ा, यस ना कहा, तहार हम खानदानी जजमान हुई। चलो कौनो बात नहीं है, 2051 रुपया दे दियो। अरे चुंगलहा बूढ़ा, कहाँ अपने सब भुलावन पंडित बाबा हियाँ गवा गैरा? तू तो झूठ मूठ बोली के अपने सबका काम सस्ते में करवा लिहू। अरे मिसराइन, हमार नाव चुंगलहा है, चुंगलहा। देखो दिमाग लगाई लिहन, काम सस्ते में करवाई लिहन, 2-2.5 हजार रुपया बची गए। अब का भा चुंगलहा, अब का दूनो जनी फुसफुसाती है? तब ठीक है पंडित बाबा, बिहान का फिक्स करा जाए पूजवा। हाँ, हाँ, ठीक है, बिहाने का फिक्स है पूजवा। खूब भिनहिया उठ के हम आई जाब पूजा करे। हाँ, हाँ, हम खाए ना रहब, खूब बढ़िया से खाना बनवाए दिहू, सब्जी और पूड़ी छनवाए दिहू। ए जाओ पंडित बाबा, नून रोटी हियाँ अटते नाई है, कहाँ पूड़ी और सब्जी छनवाए रहब। ए चुंगलहा बूढ़ा, पंडित का बलैबू पूजा करवावे का, तो भूखे पेट पूजवा करवैबू, खाना वाना न खवैबू? ए जवन नून रोटी हमरे जुहाए, वह तू खायो। अच्छा चुंगलहा, हमरो नेवतवा रहे। बूढ़ा, कौनो भंडारा थोड़ो नेवती थई कि सबका खवाई। अरे अपने पितरन के पूजा पाठ करवाई थई, तो वैसे सादा सिंपल करवाई दिया। उतना कहाँ हमरे पैसा बा कि जौन सबका भंडारा नेवत के खवाई। वैसे तो चुंगलहा बूढ़ा, भंडारा करवाही के चाही, भंडारा सभे करवावत है, वसे बहुत पुण्य मिलत। हम तो कहत हई 1 बीघा खेत बेच के भंडारा कई डारो, जौन एक खूब बढ़िया से तहार पूजा पाठ होई जाए, तहार पुरखा पुरनिया खूब खुश होई जाए। अरे पंडित बाबा, ज्यादा हमें पुरखा पुरनियन का खुश नाई करे के है, जितना हमरे है बस उतरे में हम्मे कइ दिए। अरे मिश्राइन, कम से कम तू ही करवाए दियो भंडारवा। भंडारा नहीं, पंडारा करवाए दिए। यहाँ हमरे सास ससुर हमें जायदाद छोड़ के गए हैं, जौन वही का भंडारा करवाए दी? तुहूँ जस बतावत हो, तू तो सोचते हो कि करवाए दिए भंडारा, 1000-1200 रुपया और दान दक्षिणा बढ़ी जाए। भैया बहिनी लोग, अगर हमार वीडियो आप सबका पसंद आए तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। और भैया बहिनी लोग, लाइक कइ दीन जाए, लाइक करे का जरूर न भूला जाए।